भैया लुटावन। हाँ, बताओ। जितना गाज गिरत है, हाँ। खाली लड़के के ऊपर गिरत है। हर एक लड़के में। हाँ। देखो, मन चाहा पत पावे के लिए, हाँ। पत्नी सावन सोमवारी भूखी रहत है, तो कौन भूखा? कि हमें बढ़िया पति मिल जाए। बढ़िया पति मिल जाए। हाँ, साइन खाली बरत रह ली है, हाँ। और पति मिल जाए। और लड़के बेचारे, हाँ। नीक मेहरारू पावे खातिर कक्षा 1 से लेके दे मेहनत, दे पढ़ाई घर द्वार सब छोड़े, कोई लखनऊ, कोई बाराबंकी, कोई इलाहाबाद, तो कोई कहाँ पड़ा है। हाँ, यूपीएससी करें, ओकरे बाद में जेपीएससी करें, मतलब दुनिया की डिग्री प्राप्त करें कि नीक मेहरारू मिले। बढ़िया कोनो डिग्री मिल जाए, आईएएस, हाँ, पीसीएस, हाँ। यूपीएससी, हाँ। यूपीएससी, हाँ। यूपीएसएससी, सब कुछ करत है। अब लड़की इतना मेहनत करे मेहरारू नीक पावे खातिर, और नीक पत पावे खातिर खाली भूखी। खाली सोमवारी व्रत रही जाए। इतना आसान चीज तो हमरो कह सकित है। हाँ। हमरे सभे पावे के लिए पूरा जिंदगी मरो। अब एक बार जान दो का कहा था? हाँ। लड़के साला निकम्मा होत है। बताओ, हाँ। पूरा जिंदगी मरे के परत है। पूरा जिंदगी ओका कोई नहीं देखत है। एक ठो तीसर निकाल देने, हाँ। अपना टाइम आएगा। हैं? पूरा जीवन बीत जात है यही में, यहाँ पढ़ब लिखब, अब ना पढ़ लिख पाए तो अम्बई बम्बई सारा जीवन निकल जाता है, लेकिन टाइम ना आवत है भैया। और टाइम कब आवत है जानत हो? जब कहूँ तबीयत खराब भा बुढ़ौती में यहाँ, तब जाए डॉक्टर कहत है, इनका टाइम आ गया है भैया, ले जाओ। भैया लुटा। हाँ भैया। कोई भी गलती हो, हाँ। साले सब लोग लड़कों को ही गलती देते हैं। बात तो सही है। एक सच और बताएं? हाँ, बताओ। जब किसी लड़की को प्यार हो जाता है, हाँ। और वो घर पे पकड़ जाती है, हाँ। फोन में मतलब बात करते हुए। हाँ, पकड़ जाती है, हाँ। तो घर वाले कहते हैं, "कौन है वो गधा?" हाँ, वो तो पूछते हैं तुरंत। जिससे तुम प्यार करती हो। लड़की गलती ना रखता। गधा बना दिए। हाँ। और अगर लड़के कहीं पकड़ जाते हैं अपने घर पे, हाँ। तो घर वाले कहते हैं, "बताना गधे कौन है?" हम लड़के गलती है। मैं, लड़की वाले भी हमें को गधा, और मेरे घर वाले भी गधा। सारा जितनी भी समस्या है सिर्फ लड़कों के ऊपर है। लड़की पकड़ी जाए तो भी हम गधे, हाँ? और लड़का पकड़ जाए तब भी बता गधे कौन है। लड़के वाले पूछते हैं, "बता गधे वो कौन है?" मतलब कौन लड़की है? और लड़की जब पकड़ जाती है तो कहते हैं, "वो कौन गधा है?" कुल मिला के हर तरफ से गलती लड़कों की होती है। अब यही समझ में नहीं आता है यार लुटावन। भैया लुटावन, हाँ भैया। आजकल तो उदास बहुत रहत हो यार। अरे यार, कौनो भी चीज होते तो ओकरे पीछे कौनो ना कौनो तो वजह रहते, तब्बे आदमी उदास होते। ऐसन कौन वजह हो यार? अरे है कुछ कारण यार, बताई दी। अरे दर्द बांटे से बटत है भाई। हाँ, वो तो है ही है। तब बताओ। तो बात ये है कि मसला ये नहीं कि दाल महंगी है। वाह वाह, क्या बात। मसला ये नहीं कि दाल महंगी है। अबे तो आगे बोल। हाँ तो सुनो, मसला ये नहीं कि दाल महंगी है, दर्द तो इस बात का है कि हमारी गलती नहीं है। अबे तो सीधा सीधा बता ना कि जुगाड़ नहीं लगती है। अरे भैया, अब आप इतना समझदार है, ये हो तब का जाना तो जुगाड़ नहीं लागत है, वही चीज के दर्द है। हाँ, हाँ, लोग कहते भी हैं कि भैया दाल हमार नाहीं गलत। हाँ यार। तो दाल खूब गलावत हो तुहूँ। हाँ यार, यही उदास रही थे यार, बहुत दुखी रही थे यार, जुगाड़ ना लागत। पढ़ा लिखा उम्र है, नहीं तो जिंदगी झंड हो जाई, समझ में आवा? लेकिन यार, जुगाड़ चल, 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 चल। हाँ, हाँ, मतलब ना, चल, चल। तुका सुनाए रहन कि तू जुगाड़ लगवाए के वो यार। चल। अरे, चल, हट, हट। पढ़ाई लिखाई। भैया लुटावा। हाँ भैया। ससुरी, एक बात हमरे समझ में नहीं आती है। हाँ, बताओ, कौन बात? घर का टीवी अगर बिगड़ जाए, हाँ, तो? तो माता पिता कहते हैं, "बच्चों ने बिगाड़ दिया।" हाँ, वो तो सही है, हर कोई कहता है। कहते हैं ना? हाँ, सही भी है। घर का टीवी बिगड़ जाए तो कहते हैं, "बच्चों ने बिगाड़ दिया।" हाँ। और अगर साला बच्चे बिगड़ जाएं, हाँ। तो कहते हैं, "टीवी ने बिगाड़ दिया।" भैया तो सही कहा था। ये साला कैसा दुनिया है यार? दोनों तरफ से टीवी गलती है। यही तो समझ में नहीं आता।